जब जब दीदी किहाँ आइत है ना, इतना काम हमरे मूड़े पे चला आवत है। जितने सोच के आइत है कि एकरे यहाँ चलब, आराम से सुकून के चैन के नींद मारब, उतने हमार नींद हराम होइ जात है। अब इतना सारा घर साफ करे के दे देबा, एक खे उ बुढ़वा का, एक खे आपन और एक खे उ भुसवा वाला। अब पता ना इतना सारा घर हम साफ कैसे करबई। एक काम करत हई, अगर कौनो मिल जाते न, तो उन्हन के 200-400-500 रुपया दे के उन्हन से घर साफ करवाई, लेकिन हमरे लगे हेलो, हाँ जीजा, पालागी। हाँ, हम ठीक है, तू कैसे है यार? हाँ, और खाना ना होई गया? कहत रहे जीजा ना, तोहसे एक ही छोटा सा काम रहा। हाँ, हाँ। नहीं, एक ही काम बा, दुई ठे नाई। कहत रहे जीजा ना, जानते ही है दिवाली आवे वाला बा है, त हमरे लगे पैसा वैसा नाई बा, त सोचत रहे कि कपड़ा उपड़ा ले ली त। हाँ, हाँ, पैसवा ही त चाहबे करे, 1000 खाली। हाँ, हाँ, बस एक, नहीं, 1500 ना चाहे, 1000 चाहे। ठीक बा, हमरे ही फोन पे कही दा। ठीक बा, ठीक बा जीजा, ठीक बा, हम काम करे जात ही, बाद में करब ना। भगवान, अगर जीजा देई त हमरे जीजा के नइया, एक आखर कहा और तुरंत पैसा भेज देते। पैसवा उगाई गवा, अब मजा आया है कौनो के दई के काम करे। का? तै के हम कहे घर साफ करे के, तो बड़े सल्तनती से कैसन बैठी है तै? ऐसा लगता है कि कौनो काम बढ़बे ना की है। अब बैठी न रहब, जब दिन दुनिया भर एक दिमाग पे बोझा बा, त आदमी टेंशन लेके त बैठबे करे। वैसे भी तोरे दिमाग बढ़बे ना की है, और दिमाग पे बोझा कहाँ धराई पाए? जवन लादे हो, तीन ठे घरा देहे हो बटोरे बदे, साफ करे बदे, उ बोझा का बात हम करत हई। तो मूड़े पे लग घूमत है उ घरा? मूड़े पे का बदे लेके घूमबई? का टेंशन नाई बा का? इतना बड़ा बड़ा मड़ई दे दे हो साफ करे के। जेकरे दिमाग रहत हो, ओकरे टेंशन रहत है। बगैर दिमाग वाले के टेंशन ना रहत है। तेकर मतलब तोहरे दिमाग नाई बा, तबे तो तोहे कौनो चीज के टेंशन नाई रहत। हाँ, और जो बनवा, खियावा, माजा, धोवा, बटोरा, झारा, कुल करा, उ तो तू करत हू, हम तो कुछ करे उतना करे से का होई जात है? एक दिन तनी एक घर साफ करके देखा तो पता चलत कितना टेंशन होत चल ठीक हो, हम तीनों घर साफ कर लेते तो एक महीना खाना बनाई, माजी, धोई, बटोरे, झारे, कुल करे। प्लास्टिक बेचा हो, कबाड़ ना। अच्छा चला ठीक बा, जा तू अपन काम करा, हम जात ही अपन घर साफ कर ले। हाँ, एक महीने खाना बनाए के बाद गाड़ फाड़ के तुरंत एकदम हवा खराब हो गया। हाँ, तो जा तू अपन काम करा ना, हम जात ही अपन घर साफ कर हाँ, तीनों घर जल्दी साफ हो जाए और एकदम नंबर एक के। जल्दी जा ना, हम अपन काम करत हई। हाँ, तो हम जाता ही है और जल्दी से काम फाइनल हो जाए चाहे। हाँ, हाँ, जा। कहाँ बाहिन इन्ने दिखा। क्या चले था? ते देखात ना भैया, इतना चिल्लाई ना है। अले तो बेचे वाला हो, तुला तमाल। लोहा लक्कड़। अबे साले। तनी देख के खड़ा रहा। अब तू ही ना आने तिना आवत हो, हम का अच्छा, छोड़ा, इधर आओ, इधर आओ। कहा था ना, हमारे के बहुत जरूरी काम बा, कही देबा का? तुरंत चलो, बताओ, ता चलई था। कुछ करे कि ना, वैसे तू का करत है, बताओ पहले। हमने ना, उ कबाड़ बीनत हई, लोहा ना है, खरीदत है, हाँ, खरीदत है। अच्छा, खरीदत है। हाँ, हाँ। एक है, हमार काम बहुत जरूरी रहा ना। देखा, ऐसन करा कि जौने हमरे दीदी के पता न चले। देखा, उल्टा सीधा काम हमने तलित ना है। अच्छा काम होत पाई दे भाई। उल्टा सीधा काम बदे का करके हम अच्छा, बताओ, ता तलित है। जो कह दी। अले त लुक का देखा, धीरे धीरे बोला, कहीं हमार दीदी सुन न ले। अगर सुन ले ना, तो जान ला कि इतना व्यवस्था हो। कौन व्यवस्था? हाँ, हाँ। वैसे बताई ना, हाँ। साफ सफाई करत है? ले, हाँ, तो ले, तू पैसा लेबै हमने। अरे, कितना पैसा लेबा? तू जितना लेबा, हम उतना पैसा देबै, ठीक बा? तब तक तमाल भी नहीं था, पैसा। सफाई जौन करब, उ पैसा हमन अलग लेब, जवन लोहा लक्कड़ घरे में निकली, उ कुल पैसा देब तो सामान ले जाब। हाँ। हाँ, कौनो दिक्कत नाई बा है। हाँ, ता था फ्री में लेके चला जाए, जितना कबाड़ निकले ना, ओके फ्री में लेके चला जाए, लेकिन अली थाली, इ तो मजा आई ते पैथो मिल जाए, तबाल फ्री में। और कौनो हमार बतिया सुन ले नहीं, हमार दीदी आई जाए भाई। हाँ। देखा, हम ई कहत है ना। कौनो व्यवस्था पूछ। अबही पहले इंतल तमाव तली तब व्यवस्था पूछ ही दे। ठीक। बतावा, का तलाई था? कहत है ना कि देखा, हमरे तीन ठे मड़ई बा है ना। हाँ। एक खनी में हमार बुढ़ऊ सोवत हन, हाँ। और एक खनी में हमार भूसा रखा था, हाँ। और एक खनी में खाना पीना बना था। उहई वाला दीपावली आवता, जनते ही है तो हाँ। साफ सफाई करे के बा। हमार दीदी पूरा जिम्मा हमरे ऊपर छोड़े बा। अब तू ही बतावा, अब इतना अच्छा अच्छा हाथ गोड़ लेके हम साफ सफाई करब त अच्छा नाई लागत नहीं है। हमने तो तू ना, तेतना पैसा मांगी? 500 तू, 500 हम। हाँ, 1000 रुपया दे दू, हम थाप दे देब ना। तब रहा है दे जाए तो हम आपन कइ लेब। हाँ, तेतना देबू तब? हम? हाँ। देखा, हम जानते हैं लड़की है, कतो कमाए तो जाइत ना, हाँ। जौन थोर बहुत केहू देइत है, बचाए बचाए के रख लेइत है। 500 रुपया दे देब, 250 तोहके, 250 इनके। हम ना करब। तू तो हम ना करब। तुम थाली लुक। तू का? आली, 250, आधा धमता ला देबे, धालू ओलू माले। अच्छा, ई तहत है ना, तीन मनई हो गए ना, तम ते तम, थौ दुई थौ और बढ़ाई दू। अच्छा, चला, 100 रुपया और बढ़ाई देत है। तला, तला। 300 तोहार, 300 इनका। हाँ, तला, तला, तला। लेकिन ऐसन काम किया ना, एकदम साफ सुफ होए के चाहे। हाँ, हाँ, काम एकदम। होए के बाद ही पैसा देब। अरे, एकदम एक नंबर। डन? साफ तला। हाँ, एक नंबर। हाँ। एक नंबर। हाँ, हाँ। डन। तला, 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 तला। कौन ओर चली? तला। कौन ओरी? कौने ओरी ना, चुप रहा। 1 मिनट, हम जैसे जैसे चली, हाँ। वैसे वैसे हमरे पीछे आवत जाया। ठीक है भाई, आओ तला। अरे, पिछवा पिछवा का एकदम चला आवत है यार। तू ही कहत हो, थाप थपाई तलावई जात हो, तोली थोलिन तलई जात हो, तैथन ये तले धुते धुते जात हो। अब भाई तू नाई समझत है यार। अब भाई अगर हमार दीदी देख ले ना, तो तोहे सबके कूट कूट के भेजे यहाँ से। यही के नाते हम चोरी चोरी देखत है कि हमार दीदी कतौ दिखात त नाई बा, लेकिन हाँ, दीदी हमार कतौ नाई दिखाता। अब एक काम करा, ई ड्राम रखता ही हमार हो गई। का हो, खराब हो गया। नाही खराब होबा। फूट देखा गया। एक ई मड़ई बा ना, एक ही ऊ वाली बा और एक ही ई वाली बा। तल ठीक है, आवले धल दे, ही बोला धल आपन। ई धई देत है ना, तल धालू लियाओ, धालू। झाड़ू। एक काम करे, तू सबे जाए के अंदर तब से सामान निकाला, हम झाड़ू लेके आवा। धालू लियाओ तब, धालू दा लेते आओ तब। कहाँ दीदी? दा धलुआ लेते आवा तब तक। तू जान दरवा समनिया। हम नहीं धालू लेते आबू तब ना अंदरवा तब दा धलुआ लेके आवा। अच्छा, 2 मिनट रुका रहा ही, हम लेके आवत ही। ए, भल, ए, भल। बदल थाले बदलती है, तू भल नहीं बदल। ऊ थलाब, ऊ बोलिया ला, बोलिया, ऊ दाए दे थलाब, दा धालू, दा, दा। तल ले, हे, तल। ओ, हमार ऐसन कौनो सामान जिन लेके जाए। ऊ हमार है, तल, तल। ए, सुना तनी, तनी जल्दी जल्दी कमवा कर दिया। हमके तोहरे ऊपर पूरा भरोसा बा कि तू अरे, रोका पुत, काम कब ले होए? चल रे। हाँ, चल, चल, चल। फालतू केरी। अब हमार काम एकदम आसान होए। यार, तारे के काम बानी हमने का। ई कहत है, थमनिया पहले बहलवा धई देई ना, निता, निता। समनिया निकलबा तबे न साफ सफाई करबा। तल ले, तल। निकाल सामान पहले। अब हमार काम एकदम आसान होइ जाए भगवान। जितना हम सोचे रहे, 600 रुपया इधर के लगे चला जाए, 400 रुपया हम आराम से जौन मन करे हम। के जान देखे न होए, 400 रुपया आराम से हम आपन खाब पियब लइके मौज मस्ती करबै। अच्छा, दीदी ना आई जाए कतौ से, बस उही के डर बा है। अब ना, तनी देख के। हाँ, ई कहाँ धलई था? हे, ई ऊपरा रख दे, एकरे, ओकरे ऊपर, एकरे। आराम से, आराम से, पानी बा गिरे ने। तनी जल्दी जल्दी समनिया निकालत जा। जल्दी ले चल। ये नटवा मरिया ना बड़ा हरामी बा है, का एकरे ना समझ में आवता, कतो कहाँ से, कतो कहाँ से फेंक देता। पागल बकचोद कतो के। इतना वजन वजन सब है घरे में। तो देख के तनी रखा, देख के। का मारत हो? जुतवा हमरे ऊपर फेंक दिया। अब और तू है बगले खड़ी होगी तो सामान कहाँ फेंकी? हम यहाँ अगर खड़ी न रहब, ई बतावा। और आगे खड़ी रहा तब? अगर यहाँ ना खड़ी रहब, हमार दीदी आई जाए तो का करबा? हमार दीदी चोर समझ के मारे पीट के तोहे सबके भगाए यहाँ से। तब जा अंदरवा, हम तो दुकानवा देखे तो दीदी। अच्छा, नाहीं, नाहीं, हम देखत ही, जा, जा, साफ कर दे मोर भैया, जल्दी, जल्दी तनी, जितना ही जल्दी साफ करही, उतना ही जल्दी, जल्दी हमार काम निपटे ना। दीदी के आवे से पहिले अगर साफ होइ जाता, बहुत बढ़िया बा, वरना आवाज ले तू आवा। अंदरवा कहाँ के लेके जात है? बाहरवा ही रही, अच्छा बाबा जा है अंदरवा। जल्दी आओ। तू रहवा रे। हाँ? कुल सामान होइ गया? भगवान, कैसो कैसो इन्ने जल्दी जल्दी कई देई बस। तनी जल्दी जल्दी निकालत जा समनिया, हमरे दीदी के आवे से पहिले निकाल लेत जा। आई जाए दीदी अब है ना, पता नहीं, भगवाने जानी फिर का होए का ना। उ ना, ऐसे बोलो, पकड़ल है, गिर गेल है, तब भाई उही में हानि के, लथ दे, लथ, लथ। लिया थे, जल्दी चल थे, जल्दी चल थे। अरे माई रे। ले चल थाले भाई, दीदी, जल्दी, जल्दी। ले चल थे। ए, तनी जल्दी, जल्दी लियावत जा भाई। ए, ए, ताम तनी, तू ढाले लेके चल, चल। हाँ? ढाले, ढाले, तला दाई, तला। पता नहीं। भगवान दीदी ना आवे। बड़ा बा। ए, हरिया कहाँ जात है? अरे, यहीं रुको, यहीं रुको। उतर बाबा। ओ हरिया कहाँ लइके चला जात है? अरे, ई थरवा का अपने माई बहनी के हम पैक करके भेजवाइबा ससुरारी का? ए, नहीं, वही थे, ई कहत रहे ना, थाप थपाई होई गे। छोड़ा है बिल्कुल। साफ सफाई होई गे? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? 300 रुपये में साफ सफाई कराई। ए, एक मिनट, एकर साफ सफाई ना करे को, घरे के साफ सफाई करे के बा, ठीक बा? जा। अरे तो घरे के साफ सफाई होई कि ना? अब सामान नाई बा घरे में? नहीं। ए, झड़ुइया तोहार नानी आई के मरही। अरे अंदर से सामान कुल बहले कैसे साफ होई कि ना? बढ़िया ऐसे ही साफ होई जात त हम ना साफ कइ लेइत आपन। ई पता नहीं कौने बकचोद। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बाबू, वो लास्ट रहा। वही है कुल। झाड़ू मारत क्या बढ़िया से? झाड़ू कहाँ? या, या, झाड़ू मार, तै झाड़ू मार, झाड़ू मार। अंदर बाहर पूरा मार, अंदर बाहर कुल, अंदर बाहर कुल। हाँ, बढ़िया से कई दम मारी तनी। तो जौने चमचमाए लगे जैसे हम चमचमात है। ये साफ हो रे, बाबा। आपके हाल। अरे बहलवा कुल। अरे निचवा बटोरत बटोरत आवा तनी। चला भाई, रच का पैसा हमार चला जाए तो चला जाए, लेकिन साफ सुफ तो हो जाए यार, घरवा। झाड़ू, झाड़ू मार। ए भाई, तनी जल्दी जल्दी कइ ले जा, नाहीं तो हमार दीदी आ जाए ना, तो फिर एको रुपया। तोहरे आँखी, आँखी नाहीं फरियात का, आँखी नाहीं फरियात का तोहरे? अरे, आपन साफ कर ले। पैसा के थाक लेबा, हैं? पैसा तू दूर हवा ले। तू ना लेबा ना? नाहीं, हम ना ले पैसा। चला ठीक बा, 300 रुपया में। ए, तू रहा, ऊ कहाँ गया? यहाँ आवा। इसकी माँ का भोला चेहरा। थाप तई दे तुल, थाप तला तई। तू सभे साफ करे आई है कि हमरे घर का नाश करे आई है? नाथ ना तले आए है, थाप तले आए है, थाप होई दे तू, अब देख दे तले। एक मिनट यहीं रुका रहा। हाँ, दा। No, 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 no. ए, कहाँ? एन्ने नदी गाड़ो तो पूरा अटैचिए उठाए के लेके चला गए ना, अब हम का करब? एक काम करत हई, फटाफट कुल सामान चलत हई अंदर रखब, और वरना अगर दीदी आ गई ना, तो हमके जियत न छोड़। हे भगवान, बस करी? दीदी ना। कुल कैसे सामाने छितराए हैं? अरे, वो साफ सफाई करत रहे ना दीदी। साफ सफाई करत रहे, घर में कुल सामान छितराए के एकदम। अरे, तो नाही तो घरे में का सब सामान निकालब तबे ना साफ सफाई होए। साफ सफाई होई गया? हाँ, होई गई है, बस सामान उठाए के रखत है। अंदर हो, अरे, कहाँ झाड़ू मारे खाली ना। अरे नहीं दीदी, पूरा सामान नहीं देखत हूँ, निकाल निकाल के साफ सूफ करे है। तेरा हाथ दे के हम खुदा ले ले। हे भगवान, दीदी तो अंदर चली। अटैचिया रे, कहाँ हो, ना लौकता? अब पता नहीं, देख ले, हम तो साफ करत रहे, अटैची पाइबे नहीं करे। का कहिए? हाँ, हम जब साफ करत रहे, देखा तो सामान उमान कुल निकाले, कुल सामान ही बा, अटैची हम नहीं देखे। अबहीं हम सुबेरे ले गए हैं, साड़ी रखे हुई में, 1 घंटा पहले। अभी 1 घंटा पहले? ए दीदी, तब लागत ना कि ई जोन ड्रोन वाला उड़त चोरवन, हमके लागत उन्हने अपने घरे आए रहे, चोरी कई के गए। अबहीं हम देख गए, हाँ, तो ओकर ड्रोन कैमरा आज चोरी कई गया है, ये कुल लौकत ना रखता अटैची। ई बताओ, ड्रोन कैमरा वाला आया कि थोड़ा मतलब चोरी कर जाए, ड्रोन कैमरा वाला जौन हो ना, उ सरकारी में नहीं रहत है, समझे? काम करत है। उ खेते बाड़ी के और थुआ कई के। तू देखत हो उन्हें सरकारी हन कि का है? यहाँ कन्नी कितना कितना जने का घर लूट के लेके चला गए और तू बतावत हो कि उन्हें सरकारी काम वाला है। दिनों मान लूट चला गए। न दिनवा में। अच्छा, तहीं बताओ, जब अपने घरे केहू नाई बा, है, तब वो जानता ही हऊ, अब जेकरे घरे केहू न रहे, दिन दहाड़े चोरी करे में उन्हन के का कौनो बा का, दिन दहाड़े चोरी के लेके चला जाइए? कही था हमेशा कि कतो घूमे जिन जावा करा, कतो घूमे जिन जावा करा, और ओम्मे अगर पैसा रहत के था बिदई मड़ई में रखू है, तो ओके वहाँ रखे के चाहे ना। बात सुन पहले, तैके हम कई जगह गए हैं साफ सफाई करे बेरा, उहे तो हम रखे हैं, रख के तैके कहे साफ सफाई करी तई, और तब से तो साफे सफाई करत हई, समझी? तो कहाँ से चोरा ले चला जाए? पता नहीं हमके का, अब तोहार अटैची तू जाना, हमसे का मतलब? हमारे अटैची है, बताओ, मार देब नहीं हम, बताओ। ए दीदी, छोड़ दे, हम बतावत है तुरंत। कहाँ से पैसा लिया के देता? अटैची रख दिन चोराई, बताओ सन कि ए दीदी, हम नाई चोराए ही, बताई ना, उ जीजा 1000 रुपया हमके भेजे रहेन, त हम जौन कबड़वा बीने आवत हन दुई ठे, उन्हने के बोलाए रहे हमके कि हाँ, तोहें दुन्नो जने के 300-300 रुपया देबै, हमारी ये मड़ैया और हऊ वाली साफ कई दा, तोहें सबके पैसा दे दे, जितना कबाड़ निकले कुल लेके चला जाया। हम मतलब मड़ई साफ करे कह रहे हो, जितना घरे में सामान रहा कुल साफ कर दे। नाई, सामान साफ करे बिना नाई कह रहे हम। अटैची उन्हने यहीं पड़ी रही है, उनने कहन कि जाए के देख ला घर साफ हो गया बा। हम जैसे अंदर गए वैसे उनने अटैची लेके भाग गए। उनमें 10,000 रुपये तोहरे चलते ना, उहो कुल गा, उहो कुल गा। अब ओम्मे हमार का गलती दिमाग बा? तुम्हें कहने दिमाग तनको ना हो गई। एक काम कर, उनने चल देख, उनने कहाँ गए? उनने दीदी उधर खेते कोरी गए हैं। तो उनने पीछे ना दौड़े के देखे? उनने गाड़ी से रहन त कितना हम दौड़ित। उनने बीनत रहन कबाड़, और उधर रहन गाड़ी से। हाँ, गाड़ी से आए रहन उनने। उ सही बात हो ना, तो एकदम पागल पगल रहे, तोर दिमाग खत्म कभो न होए, समझी? अच्छा, तू हमके पागल कहत हो, तोहके ना अटैची घरे में रखे के चाहे, एमे रखे के जरूरी बा? अरे तो हम चुरा के पैसा रखे रहे ना, हमके घरे में उन्हें हेरिहैं, चोर अगर अइबो करिहैं, तो घरे में हेरिहैं, मड़ई में थोड़े हेरिहैं। अब एमे हमार कौनो गलती ना, अब उन्ने लेके चला गए, हम तो घर साफ करे बिना कहे रहे, उन्ने जाए कौनो मनई कहीं गाड़ी जाए देखाए, और तू खाली घरे बैठी रहा, बस कुछ करे के नाहीं है। हाय भगवान, आज बच गए जरा दीदी के मार से। एक काम करत है, चलत है उही आमे के तरे देखब, मिल जइहीं त ठीक बा, ना मिले त कैसो हाथ गोड़ जोड़ के दीदी के आगे रोवे के पड़े। का रोइबी रे? ई नदी काड़ा जब कौनो हम अच्छा काम करे जाई तब ई कुल समनिया कैसन बहरवा फेंका और जुतवा हमार के बहरवा निकाले से? हम निकाले हैं। केथा बिना? तोहे देखे बदे। देखे बिना ना, हम समझ गए। एक जूता का हम नया खरीद के लेके आए, सोचा था चुराई के लेके अपने घरे भेज दे, अपने का कही जात है भैया बाबू के लिए ना। अरे बाप रे, छोड़ा तनी। उहे ई नया जूता है, उहे ऐसन हमार भाई बाप पहिरे, ऐसन जूता तो हमरे घरे के नौकर नाय पहिरते। आँखी कभौ ये सपनों में ना देखे वही जूता, समझो। आए बताओ जौन बुद्धि हम्मे। एक दइया जूता का खरीद लिहा अपने जीवन में, तो बड़का तू आँखी देख लिहा है। तू देखे हमार भाई बाप कितना पहिरत हन, कितना ओढ़त हन। कितने का ई मालूम है? अरे होए 200-400 रुपया के, और कितने के? सेकंड हैंड में 1500 के हई, समझू? आए बताओ तो बुद्धि हम्मे। ऐसन जूता अब तो हम कबो थुकबो न करी। अरे राम रे राम, जूता पे थुकबो न करी, आँखी देखे होबू तब न थुकबू। हमें जरूरियो ना बा, ठीक बा, अगर ना और देखे के कहे तै के? ई कुल के निकाले से बहरवा रे? हम कथरी निकाले हैं। हैं? हम निकाले हैं। का अपने मौसी के दे बिना निकाले हो का? तोहरे मौसी के दे बिना निकाले हैं। जो तोहार मौसी आवत ही, 2-2 महीना रह के जात ही ना, यही बदे निकाले हैं कि ढेर जिन बोला करा, एक काम कर, अच्छा ठीक है, दीपावली आवत है, दइया दीपावली के तै अपने घरे चली जाई बस। अब अपने घरे हम काहे के चली जा? साल भर एक त्योहार है, आदमी अपने घरे जात है ना, तो का करबी तै? एक बात बताओ बुढ़ऊ, का ई हमार घर नाई बा? अब हाँ भाई सिंह नहीं नीचे गिर जा, नहीं का भैंस होय तोहार दीदी, तोहार माई, तोहार बहिन, तोहार मेहर, ठीक बा? हमके आज तोहार मौसी ना होय, हाँ, जवन पोंछ उठाए के डोलत ही, हाँ? तोहार मौसी ना होई ही, जन अब हाँ, ई जुतवा देखत हो, मारम ना झौड़िया गिर जाबू ही। जौन जूता उड़ा, उड़ा, अब झौड़िया तू। मारी रे, मार के मूड़ तोड़। बोलबा, बोलबा ढेर, तोहार हम आज से ना, कितना दिन से बर्दाश्त करत चली आवत है, बाकी बुढ़वा तोके हम बोलत, अगर एको जूता लगा, तो आज तोहार अंतिम संस्कार ही होए, हम बताएंगे थे। जूता रख, रख जूता बुढ़वा, रख, बोल, बोल भी रे, बोल भी, बोल भी। हैं? नदी गाड़े तोके हम कुछ कहित नाई, तो एकर मतलब का हव कि तई अपने आप के डॉन बनत है, डॉन? कि तोहरे के नइया केहू बा ना, एक तो ने कबाड़ वाले मत हमार आइ के पूरा दिन खराब कइ देहे, और ऊपर से नदी गाड़ा बुढ़वा। करीब मौसी के लिए ले जाए। तो भाग के चला जा, वरना आज ही तो आगे गला दबाई के धर। बता। अरे भैया रे, अरे भैया रे, गाँव वाले देखा ही भैंसिया मारा था मैं। पगला गया, पगला गया। ताई के, तोरे खानदान को उठवाई, तोरे मौसी को उठवाई, तोरे माई को उठवाई। अरे बुढ़वा, जेके उठावे के होई ना, जाके उठवाई ले। हमार ना कि रोवा ना उतार पइबा तू, ठीक बा? रोवा, पूरा बाल तोर टकला छोड़वाई के, गधा बैठा के पूरा गाँव घुमवाई के भाई। इतना तो तोहरे अंदर हिम्मत ना आई बा, ठीक बा? और अगर हमसे जबान लड़ाया ना बुढ़ऊ, तो इहे ठीक बा? राम रे राम। अब तोहे बताई बाद में हम। बताई तोहे, यहाँ से चली जाए मोटकी भैंसिया। ना जाब रे बुढ़वा नदी गाड़े। आई तो यहाँ से हमरा घरे दिखाई जी मोटकी। नदी गाड़ू इनकर घर हव। आज अपने जीजा के यहाँ बसी छाती इनकर फाटा था। आवा लाई ले, लाई लिहे चली जाब। अरे मोटका चली जाओ हमारे दुआरे के सामने से। ई बुढ़वा भी बहुत अरे मैया रे, अरे मैया रे, अरे मैया रे। तू आई है तो तू का बा? का बा एकर मतलब? बोल, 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 बोल बे। अब जात है गाँव वाले बुला के ले आओ, गाँव वाला जल्दी आओ। जा गाँव वाले बुला लिया, देख तोहर गाँव वाले का उपारत है। हे भगवान, आज कुल उ उन्ने नदी गाड़े कबड़वा वालन के चक्कर में ई कुल भवा। कैसे चिल्लात है, बुढ़ऊ कहाँ गए चिल्लात के? कैसे पंचायत को का कहत है? पता नाहीं। हाँ दीदी, लागत कतौ से मारपीट कइके आए ना, तबे कहत रहन जाते गाँव पंचायत बटोर के आइब। ए, एक काम करा ना, हम जात ही ओनने के देख के आइब, अगर मिल जाई तो ठीक बा, वरना कौनो बात ओने मिला है, ओने मिला है, चला जा देख के। ओने मिला है, पहले आ कुल सब सामान रख, कुल सब सामान। ओने मिला है, ओने रामदेव गए, वहाँ पचोखर में। तोहे कैसे पता? हम भेजे हैं दो चक्का। दो चक्का भेजू है? ओने ना पंखा ले हैं एक अपने वाला। तू तो हाथी है, सबे तो खाइल देखाइन में, तोहार लेकिन आँखिए इतनी निन्ने बटन मतिन बा। हाँ यार दीदी, पंखो नाहीं दिखाता, लेकिन बहुत बढ़िया करू हेर दू। चला, अब हम जात ही, आपन पूरा सामान रखब घरे में। और मोबाइल नहीं है घरे में। ठीक बा। पागल नहीं के, जितना घर ना सको, उतना हमारे में करवा दिए। कैसे, कैसे बुढ़ऊ का मार धरत है का? पैसा, ऐसे, ऐसे का करत हई? पंचायत बटोर के आए पूरा गाँव, ई जौन तोर हथिया, भैंसिया, बहिनिया हो ना, ई का कहि जात है, हमें बहुत मार मारे थे। ए दीदी, नाहीं मारे बुढ़वा, झूठ बोलत है। शर्म बचाए कि एकर मौसी कहे कि हमरे बिटिया के मारे का करे बुढ़ऊ, यही के नाते नाहीं मारे है। हमार माई न कहे तो मौसी के थबी त कहे। हाँ? वैसे के? वैसे के काहे के? देख, वैसे के देख, काहे देख, के? पहले देख, फिर एके देख ले। ऊ दीदी, तार अपने बुढ़वा का आदत है भाई, अपने नाहीं जानते तै कैसन बा। खा, खा, खाली मोटाई गए, मोटाई का आग मत झगड़ करतो। तोहरे वजह से। देख ले, के देख ले, देख, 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 भाग के गई, देखी। आवा, तू खाली आज घरे आ जा। हमें बहुत मारत, हम पंचायत बटोरे हैं पूरा, एकदम पंचायत बटोरे में के भगाई, 2 साल से हमरे घरे रहत है और हम माई के मारत है, हमरे खात है, अब एके भगाई। रोत है, इसे निर्मल लड़का रोवा। तो मारत कितना था देखिए। हाँ, देखे है मारत कितना। हम पंचायत बटोरे है, बोलाए है सबके, अब जाते प्रधान के बोलावे। जा बोला लिया। और ऐसे तो एकदम उबिया के हथिया से। अब एके घरे भेजवाई।